अरे बाप रे। आ गया? हाँ, चला। चला। चला, ए रहिए, लेकिन भैंस वैस दइहे ना? अब कहे लग दइहे, वो चला तो पता चले ना। हाँ, तब वो दइहे ना, ना हो। फाटे ओटे ना भोसड़े वाले तो जा बड़ा टेंगारा लइके आवा। एक तो गरमात है देख। अरे नहीं, एगो गरमात हवे और मूड जिन खराब करता है, जाने। यहाँ से हट जो, हट तै, हट, हमें चीरे दे यार, तै जे कब से ही बकवास करे है, तै की कहा थे, हट जो, हट जो। अब हाँ, एक अक्खे चैली छटक के जाए ना, लगे ना, तोहार दूनो जौन ओड्डवा हो ना, बाहर निकल के घूमे लागे, समझा? अच्छा, वहीं मरबो, कतवंतई ना मरबो, ससुर, मार टंगरिये मार दे, हेमे मार दे, ते अरे, ते यही बैठा है, जब ऐसे फारब त कहाँ जाए? आय? हाँ, तो मुँहे थोड़ी न जाए, मारत त यहाँ है, ई त हव ना कितने ऊपर चलावत है कि तोहरे मुँहे में लागे। यही चलावत है और टांग छितरा के बैठा है ना, बाहर निकल के गोट्टी दूनो ऐसे ओड्डा खोले, खेले ऐसे, ऐसे। का गरमात है भाई? गरमात ना आई बे, देख, एक त गर्मी लागत है ना, दूसरे इतना चैले सरवा चीरत चीरत हमारा सरवा जिंदगी खराब हो जात, एकदम हालत खराब हो जात। सारे मन ही मन खुश रहते, लेकिन बतौते ना। के था की? तोर जौन मलवा फंसाए रहे, उ आवई आली रे, राखी बांधे। तो तबे तो सारे तोरे मने अंदर अंदर लड्डू फूटत है। ध्यान तो सारे तोरो ही बस काऊ फाटे ही। अरे सारे, लेकिन सही याद तई धराए, ओ रक्षाबंधन आवत, आवे वाली हो न रे। आए, आए, फिर तई रुक रहा तोड़वे लइके। अरे तोरी, अरे तो सारे याद तई धराए रे। हमार दुख वाली रे, सारे हमार आए कि ना आए? किथक तोहरे दुख है? हमार वाली आए कि ना आए टमू? अरे, त अइबे करे, अब रक्षाबंधन आवत हो, त अइबे करे ना। आए भैया रे। हाँ। अगर हमार वाली आई ना, तो तै राखी बनवाइबे? पैक से। हाँ? राखी बनवाई तो कमवा कैसे होई? अच्छा, हाँ, लेकिन राखी तै दिन बनवाए। ई बताऊ, अगर आई जाए ना, हमार काम हो जाए ना, तोके सारे हम पार्टी देब अपनी तरफ से। सरऊ पार्टी का देब? पिछले साल सरऊ के ओकर भयवन कुल पकड़ के तोहे राखी बनवाए रहने दइए सरऊ, और कुछ करवइए जाए जी। अपने मंसूर को राखी बनवाए रहे हम ऊ। हैं? ऊ तो जबरदस्ती बनवाए रहे सारे। हाँ, तो फिर दइए और कुछ करवाए दइए सरऊ जाए जी। लेकिन एक चीज बताओ, हाँ। अगर भौजी जान जाई तोके मरही उरही न री? भौजी जब जनिहे तब ना, और बोल जिन ज्यादा तै हट, यहाँ सब मैं काम कराई दी। हट। अच्छा, ई बताओ तैं। का? इतना दिन से सारे तोर हम राज छुपाए के रखी, भौजी से एको दिन कहे? तो कहाँ कहे, तो उहे तो हमहू कहा। हेलो, खुश रहा। का भैया? कहत रहे है ये। हाँ। कि तोके कुछ याद वाद हो कि ना ऐसा? हाँ, यही साल का भा? अरे आजु से 5 दिन राखी बंधन हो और सुन, तोरे बिदा एक नंबर साड़ी रखे हई और तोके बिदा एक ठे बकरी और जौन भैंसिया ना हुए। हाँ, जौन लागत है ना। हाँ, वो भैंसिया आधी पारी तोके दे देबे भैंसिया। सही में? हाँ। तो हम आज के आज ही आवत है। 2000 रुपया धरे है, लेके चली जाए घरे। साड़ी, बकरी, भैंस, 2000 रुपया ना? हाँ। हाँ, ठीक। ओतैया पारी जानते काहे के ना दे पाए तोके? हाँ। हम चला गए ससुरारी, एक मारा तोके ना दे पाए, लेकिन अदी पारी तोके हम दे देबी वाला, लेके चली जाए। अब की देख जाए जी ना, अब की अब हम आवत ही, हमें भैंस, बकरी, पैसा, साड़ी कुल चाहे। हाँ, तो भैंस पक्का एकदम तोके भैंस दे देबे। और पर साल रिसिया के चला आए रहन, कुछ पाए ना रहन। पर साल कुछ ना दे रहे न, ये हम रहबे ना करे, ना दे देबे, लेकिन यही साल तैयार तोके हम देब। हाँ, चल ठीक, हम आवत है, लेकिन हमें चाहे ना। लेकिन आजे आए, आजे का भाई दिन मजे हो गए। अरे आजे हम आवत ही, लकड़ी चीरत हन तो जीजे जाती देखत ही का आवत हन ना, और ओकर बाद बहका कौन के लिया के हम आजे का आज आवत ही। अरे तो जीजा के लिया तुरंत है ना, जीजा आवे तो कल तहीं चलिया। लाई है रे, लिया के हम आवत ही, चल रख। हाँ, तब राखी बंधन की जीजा आराम से ही ना आए तक मैं चली आओ ना। हाँ, ठीक है, ठीक है, रख आवत ही। हाँ, जल्दी आता, हम बनवावत है खाना वाना। हाँ, खाना बनवाए रह। ठीक है, रख। जाए देखी, लकड़ी चीरत हन, बहका के लिया जाए, अगर न जइहें तो। बहुत सारे तिकड़मबाज हो गए थे रे। तै देख, हमेशा भेड़ जिन बोला कर, हमारा टाइम पास करत है, आपन तो सारे पास करते ही है। ई समय जानते हैं? ना, ई कहत रहे ते देख, खड़ा रहे तब चीरत रहे, बैठ गए तब तिकड़म लगाई, देख किर किर करे अरे रहे। तो बैठे बैठे एक एक काट देब तो छोट छोट रहे, फारे में अच्छा रहे ना। और देख, आज के डेट में ना, जे समय के छोड़त है ना, ओके समय छोड़ देता है। और जब समय छोड़त है ना, तो ऐसा रोइबे ना, ये जिंदगी खराब होइ जाए और हट, हम्मै जौन काम करत ही कराई दे। ऐसन ऐसन बात कह के रोवबे का? कौन बात? ले, तोके हंसाई देते हैं हम। का? बताओ। हम ना बोले। कैसन सारे मेहरारू ने ओहरिया मुँहा कैले, सारे एहरिया कह के बोलते न, बोल का कहते हैं? ए, का करत तू के चैले फाड़े के कैसे बैठा है तू? हाँ, बहुत सही आई गयो, हे फाड़ दे, लेके चला, इतना फाड़े है कुल फटाफट। पूरा है दा, जाए बाद में, ओकर बाद फोन आए रहे, रवियो फोन करे, चला चल राखी बांधे। कहाँ राखी बांधे? अरे नहीं घरवा हमरे, और कहाँ? ऊ दलिद्दर भोसड़ी वालन किहाँ जाब हम? आ, ये बतावत है। ओ दैया सरवा कवा गए रहे, पागल सारे गए तो पानी तक ना पूछेन। ओकरे बाद का कहे? तो आपकी खाना बनवाए बा। हाँ? खाना बनवाए बा। खाना कह दे अपने गाड़ी में हुर ले, हमें ना चाहे खाना, बताओ तो बुद्धि। तू गाड़ी में हुरा था? हाँ? हम ना हुरी तो नहन हुर ले ने। ए भैया, पानी ना पूछ रहे हैं। अरे यार, पानी छोड़, सरवा गए सारे अपने ससुरारी भगा हैं। इन्हें लेके वहाँ गए, ओकरे बाद सारे रक्षाबंधन बिताए के आन, मान लो चला कौनो बात नहीं, हम कहे चला राखी बन्हावे गए हैं, उन्हों लोग जाए दो, उन्हों लोग भाई हौ ससुरार जाए दो, बन्हाए का वहाँ। गएन बन्हवाए के कहे बिहान भर आएन सारे ने, आए बाद बोलबो ना करेन, राखी बांधिन, ओकरे बाद आए सारे 100 रुपये तक ना देहिन। हाँ? पैसा ना रहा यार। पैसा रहे चाहे ना, हम ओस आदमी के यहाँ जाबे ना करब, नाही तू वहीं जाए का, तू चली जा, हम ना जाए। ए भाई, एरिया आओ, एरिया आओ। का? तोहे ना सुनावे के तो हम जोर से कहे होइत ना, अब हम धीरे धीरे काने बोलत हई ना। हाँ, ई कहत रहे भैया रे, जैसे कहत हई, हमार तोर यही गाँव में सेटिंग रहत है, रक्षाबंधन बान्हे आवत हिन, त हमन पटाए के मजा लेइत है। के जान भौजी कोनो सेटिंग होई गई कि नहीं? आय, का कहा? सही में ऐसे ना लागत। अरे सारे। सारे सोच समझ के काम ले, बुढ़ हो गई है का सारी एकदम ना समझती। लेकिन जाई थे सारे, हम ही तो लिया के जाई थे। का कहा थे, हो निक के सुना नाई। सो जात हुए सारे तुम चर्र मार के। हाँ, ई तो अपने माई के लगे सुतत। अच्छा, हम जान गए। कबई तोर सरे पानी ना पूछते, रात के सीधे दारू लाई दे देथिन, ते पी के टल्ली हो जात। हम ऐसे दारू क्यों ना पिए? ए, सारे चला। पागल है का, सार रहो। तू हमसे बतियावा। चला। अरे यार, पागल इतना हो का? ना जब, ना जब, ना जब, ना जब, ना जब, ना जब, ना जब। भैंस, बकरी, साड़ी, तोके भी तो 2000 का हम आपन भैंस बकरी तोहे देई? उहाँ से मिला था। का हुआ फिर बतावा? भैंस, बकरी, मतलब बकरी हमार हौ, साड़ी हमार हौ, भैंस तोहार हौ, 2000 रुपये तोहार हौ। ए भैया, ए, तई हमरे गलवा मार उंघाई ते ना हो? इतना तेज ना मारे के है। करे सही में हम होश में है ने? हाँ। हाँ, होश में है रे। ये कर भाई, ये कर। हाँ? होश में? हाँ रे, होश में है। हाँ। अब चला, अब उठा चला। कब देही भैंस बोकरी कुल देही? अब देख कहेस ना, चला, उठा। ए भैया, तब जाए चाहे लागत रे। जाए चाहे, लेकिन सतर्क रहे। लेकिन ना है, अबहीं तो 5 दिन है राखी ने। ई थोड़ो कौनो मानी बात है, जने राखी रहा दिन जा तुरंत ही बांधा, तुरंत ले देख चला आवा। अरे जाबा, 2-4 दिन रहबा, ओके भैंस बकरी देखबा, सुनबा, मरकई है, ना मरकई है, तब लेके अइबा। ए भौजी, मतलब काहे के मतलब हो कि 5 दिन पहले जा सबसे मिलब जुलब ना? अरे भैया, अच्छा, चला, चला, हाँ। मिलब जुलब एकर मतलब समझत है? चला, चला, तैयार हो, हम आवत है। चला, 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 हम, तैयार ही हम यार। तो घर में चला, आवत है ना, बैग वैग ला, तुरंत आवत है। चला, चला, बैग ना, पैसा हो तो लगे, वहीं चलब, कुल खरीद लेब, रक्षाबंधन। अरे तो हाँ, चला, आवत है। जल्दी आवा। कल, यहाँ जाई हम एकरे सथवा दुकनिया पर से, रखिया अपने दुकनिया पे सस्ता मिले थे न रे। तो बतावा कैसन लेई? राखी ले ली है। हाँ। राखी ले ली है, जौन मतलब सबके जौन कहे रहे राखी ले ली है, हाँ। तो चूल्हो में रखी जो उठा के ले ली है। रक्षाबंधन लिए बांधे वाला। अच्छा, बांधे वाला। बांधे वाला, यानी पर साल कहे राखी ले ले, गज चूल्हे में राखी बटोर ले चला गया। नहीं, राखी ना ले जावे दैया, का ले? रक्षाबंधन, हाँ। वो तनका मतलब जबरवा लिए मोट मोट रस्सी लगा रहा है। मोट मोट रस्सी बांधे वाला। हाँ। चला, ठीक, हाँ, हाथ तुरंत ही बांधे के बाद तुरंत टूट जाए, हाँ। और छेना ले लिया। हाँ, ठीक, मोटवा रस्सी बांधे। ए, भौजी, जाऊ सबसे 5 दिन पहले मिलबू ने। अरे हाँ यार, वो कहा थी। हाँ? त मोट मोट कब कहा थी? ई का सन किया था हो? चला, अच्छा, जाए दे, हम बात कर ले। चला, मोट मोट रस्सी वाली जौन जल्दी टूटे ना, 2-4-6 महीने चले। हाँ, हाँ, ठीक, ठीक, चला, ठीक, ठीक। जल्दी आवा लेके। ठीक। ये भैया, पता नहीं कैसे सारे झूठ ना कहत, लेकिन सच कहत होए। ये दइये जात है सारे के ना, भैंस बोकरी कुल मिले त कही जाने यार, मिल जाए तब तक काम हो जाए ना। बाबा जी घंट ले ली। मतलब? देखा हम कैसे कहे, हम कहे भौजी जाबू सबसे मिलबू जुलबू ना, कहती हाँ, हाँ। देखा है? तो हम ध्यान ही ना दे। कहाँ ध्यान देवा बकलोल सारे, तै, और सुन, चार पाँच दिन पहले चला जाबे, तोर वाली मलवा गाँव आवत सारे, कैसे मिलबे ओसी लिए? कुछ बुड़बक सारे दिमाग लगावा कर सारे नहीं तो। अच्छा, एक काम करत हई ना, जाते ही ओके छोड़ के भैया चला आई, इहो काम हो जाए। अरे, जब तक छोड़ चलाबे, तब जैसे तइहे मिलत है, तो तोरी मेहरारू से दूसर क्यों मिली? ते सारे कुल ओरी से सारे हमें बांध देते हैं, सारे जब मेहरारू यहाँ रहे तो मिले कैसे? तो ई वाला हमका हमरे भरोसे छोड़ देना, ये काम कुछ दिन तक रोके रहा फंसाई के, तोरी वाली मलवा के। सारे मलवा वाला, जब हमार मलवा आए, तू ही फंसाए रहो, तो तब तो मतलब वो ना निकले। अरे तो यार, फिर जब तक हुए, तब छोड़ दे ना। तै चुप, अब चल। तै कुछ ना कह पाइबे। एक काम कर, चले, मोटवा रस्सी लेके यार, बांधे भी ना उन्हन के। हाँ, भैंसिया वाला पगहा नहीं, हमार एक काम करते ना, पैरासूट वाला पगहवा ले जा, जौन छेड़िए ओड़िए बांध जात है। ऊ हम देख लेबे, चल, चल, जो तई घरे नहीं त हम जात हई, हम जात हई, एक काम करब ना, घरे से देखत हई, नहीं जाब हम अपन जुगाड़ बनाए लेब, तई जो। हम जात हई तब से उठा पिए। का? बीड़ी पिए। तो तई पीते न सारे, हम तई मने करे है का बीड़ी पिए जात हैं? दुकान पर हम जाब। हाँ, जो हम जात हई घरे। आ गया। हाँ, चला। चला, ए रहिए, लेकिन भाई सोच दइहे ना। अब कहे लग दइहे, वहाँ चला तो पता चले ना। हाँ, तब वो दइहे ना, ना हो। चला, बैठा। पकड़ के कायदे से बैठी रहो। अरे हाँ, हाँ। हाँ, बढ़िया से, ठीक है? रास्ता भर ऐसे कुदावत लेकिन, ऐसे कुदावत लेकिन, जैसे इधर लागत रहा घोड़ा बैठा है। कहे हो तू घोड़वा ले आई, नहीं तो अब अब शांत। ए, ए भाई, उठ रे, उठ। अरे, दीदी आई का? अरे राजू दीदी सुता है। हाँ भाई, बैठा, और बैठा। यार जीजा कहाँ रहा है? अरे यार, कहाँ रहे, अपने घरे रहे भाई। वो का करबे, खनवा नहीं पूरा खाती, मैं हम ना खाई, तो करे वजह से। कल दीदी ना खेलती का? अरे तो बस करे ही। मतलब यही आई हो, अब हम जाते हैं, हम जाते अरे हैं। बैठा, बैठा, बैठा। हाँ, तो भैंसिया पैसो कुछ नहीं। अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है। बता दे भाई। तो आवते ना रहे, बता तबे ना आए ना। अच्छा, पानी उनी लेके आओ, देखो। हाँ, लेके आओ। हाँ, लियाओ, थोड़ा बहुत पी ले, का करे के। और बता दे ना, फालतू हमेशा जिन बोला करा, नहीं तब हाँ ना, चल देबे, बस अइबू ही। हाँ, तो चल जा। हाँ? भैंस मिले, तो मिले, पैसा मिले। हाँ, चला, दिखाई जाए उतना, चला। ठीक। ला जिया, पानी पिए थे। ई मोतीचूर के लड्डू, एक ही बचा रहा, दू ठो मुँह उठा ले। बहुत मीठा बा हो। ई का हो यार? ई मोतीचूर के लड्डू है। हाँ? मोतीचूर के लड्डू। देखे ना यहाँ का आँखी सब। हाँ? देखे ना हो। देखे ना है ना? लहुरा, ला, ला, देखा, का हो? बहुत मीठ है ना? अरे राजू, मीठ है, ई का होता है? ला देखा तू, फोड़ के देखा एके। अरे यार, एकदम तब हम सोची दूध रखे रहे ना, चूहवा उठाए ले गए। राजू बौरहा है, राजू नींबू के पानी दे जात है कतौ। हाँ? देखा जीजा, एक ही बात हो, ये दूध रखा रहा, हम सोची एक उठाए ले गए चूहवा, एक बचा रहा, लेकिन लागत कि इनसे पूछ ला सही में, तोहें जौन जौन कहन देइहें कि ऐसे कुल पता चला भैंस के जगह और कुछ समाज दे, बोकड़ी के जगह और कुछ पैसा के। आई हा, उही भी तो तू आई हा। तो आई तो उही भी ना, लेकिन ई नींबू के पानी क्यों पिए? इतना बढ़िया रहा। पानी में नींबू ना पिए थे ना, पहले नींबू खाए तब पानी पिए होता। अरे यार, गुड़ ना रहा का तोरे पास? गुड़ जवन रहा भैंसी के ना दे, एक मारा उ रहा, इतना बढ़िया रहा। भैंसी वाला गुड़ दे था का पानी पिए बिना? हाँ, बाटे लेके आई। गजब है भाई, बतियाइल नाही रहा दे, बतियाइल। पिया मत लेके आओ। अरे नाही रहा दे, रहा दे। बाटे थोड़। हाँ। जाए दे। अरे, थोड़ी आया है ना, देखी तनी। हाँ? देखी पहले रक्षाबंधन वाली आया है ना। हाँ। अरे तो यार, हमरे ऊपर विश्वास ना हो का? ओके बिना ख्याल रहत और यहाँ अथुआ के पानी पिबावत हऊ। पर साल लिया रहा राखी झिल्ली में बांध के, ए सबको के जाना, ऐसन तैसन सामान अरे तो हर साल का बेवकूफ है, यही का राखी की जगह राखी लेके पर साल हम रहबे ना करे, ना तब तुम्हें सबकी मीठा एक नंबर खियाए हो, लेकिन ऐसा लिया होता देखी, तनी लिया होता देखी। ला, तोहरे ना विश्वास है, यही पानी पकड़ो, हम दिखाई देते हैं। और रस्सिया एकदम बढ़िया लिया है ना, जैसे हुआ। हाँ यार, ऐसन जैसे जनात हला। बताओ। राखी बंधन एक नंबर रह गया। अरे कहे रहे इनके मोटकी मोटकी रस्सी वाला दिया जाए। उनका जौन भगेलू जौन बहिनी आए रहे ना, एक नंबर एकदम राखी लिया रहे, मजबूत मजबूत। अरे तो यार, हम ऐसन लिया है भाई ने, चार पाँच जने बनाई जावा तब ना, और तू देख ले, चला। कैसन उछड़त है? ई का लियाई हा? हाँ? का लियाई हा ई? आजे बन। हाथ ले पहले देख ले। ई का है? फांसी लगा के दे आई। आजे दिया। अरे यार। भैंसी वाला हो? भैंसी वाला ना, ये कहे, तू ही कहे रहे ना, जबर जबर लिया है रस्सी वाला बांधे भी ना, फिर लिया है, जे जने हैं, इतना इतना काट के मोटवार बांध दू, एकदम जबर रहे, देखा, देखा, एकदम ऐसे बांध दू राखी है दहिया पारी, एकदम मस्त जबर रहे, कतौ एकदम कबहूँ जिंदगी में न छूटे। अरे यार, एके पहले सुनबो करबा, ई बांधे के बाद कहाँ ले जाए, लटकावे के थोड़ो हो गया। अरे यार, जैसे ने कहिन कि का कहे, जबर रस्सी वाला लिया है, तो हम कहे रस्सी जबर लेता आई भाई, बांध दइहे ताकि टूटे ही ना हमेशा। भैंस बांधे के ना कहे रहे हैं। अरे यार, रखिए तब इतना जबर थोड़ी निकले, अब कमजोर कुल होबे करे, चाहे जौन तोड़बू टूट जाए, इतना जबर यह मिल सकत रस्सी है ने। अरे यार, राखी राखी मतिन होते देखा पर हमारे यहाँ बेवकूफन की कमी ना है, पूरा बेवकूफ बेवकूफ भरा है। और मिठइया? ई का है? हाँ? ई का है? अरे, ई लागत हमार समनिया बांधे वाला, इहिम चला, एके भर दे, एके रख दे, एके थोड़ थोड़ काट काट के बांध दू सबके, जबर रहे। एक काम करती है, के ले चलती है, ओकर बाद तोरे बहनी के कह देब, राखी जिन लियाओ, राखी वाला पैसा हम लिया के दे दू, तोके हम राखी दे दिए भाई। तो ये आएंगे तो ये बनवा दे। ओके, काहे खोजना है, उ खुदे लेके चली आवत है। नहीं, हम ना कह दे, पहले पैसा हम दे। तोहू बनवा ले है ई वाला ना। अरे यार, छोड़ा भाई, अब जवन आई गया है, आई गया, बनवाई ले। जबर कहे रही, तोहरा दीदी कहे रही, जबर लइका, जबर लइका। कहे रहे, रक्षाबंधन कहे रहे, अरे मतलब इतना जबर ना कह रहे हैं कि लेके चाहे जवन पेड़ में बांध के लटक जा, सरवा की जरूरत। अच्छा, चला, ठीक है भाई, ई मतलब ना बनाए ना। ऐसे यार, बनइबे ना। तो कौनो बात नहीं, चला, ऐसे हम भैंस बांध के अपन लेके चला चलब, और अबहीं राखी 2-3 दिन है, 2-3 दिन तो रहबे करब ना। अच्छा, एक बात बताओ। तो भैंसिया बांधा के दलिया है कि राखी बांधे के? कौन जुगाड़ बनाए? ओ वाला भैंसिया बांधे के दलिया है। नहीं यार, राखी बांधे बिना लिया रहे, ये कहे रहू तू जबर लिया तो जबर लिया है। परोसन के कहे राखी जा लेके आओ, गन चूल्हा में राखी बड़ो को लेके झिल्ली में। अरे तो यार, ओ दैया लिया रहे, दैया तू कहू जबर जबर रस्सी वाला लेके आया, तो हम जबर रस्सी लिया है। मिठवा कहाँ है? आजे मिठवा का करे? राखी के दिन मिठवा चाहे ना, तो जा अबहीं से खरीद ले। है ना, केहू घरे जाए, मिठाई ना ले जाए, ले जाए यार। दुई दा मिठाई ना लिया जा, ते एक दाई लिया, फिर बांध दू, दे दू ने। बस एक ही दे। हाँ, और का? चला अब, बाद में राखी जौनी दिन, वही दिन 2 किलो लिया मिठाई, एनहु बांध दू, और राखी जब भाई ना पसंद हुए, तो चला तोहे दिखाई, जैसन रहे वैसन ले लू। चला ठीक है, कौनो बात ना, आज संझा खाना ना खा माथी। हाँ, तब हे धई दे हमार झोलवा ना, बढ़िया से। एकदम बढ़िया। चला तनी तोहरे बगैचा उगैचा में घूमे आई तब तक। चला, बगैचा में तोहे घुमा चला यार, चला घुमा लिया तब तक।